रे मोरी मैया, अरे दादा, एतना गर्मी, एतना गर्मी कि का बताई। रतिया भर सोवे के नसीब नाई होत है, तो लइटियो दहिजरे पूत हरदम आवत जात है। अब भगवानो कचुआए हैं, तनी भर नाई कहते कि तनी भर बयरिया डोली जाई। एतना गर्मी रही तो मरी जाए के परी मर। पता नाई कहाँ हमरे झिनकू के बप्पा गए हैं, कहिन ना चलो आज साड़ी खरीदवाए दी, लेकिन पता नाई कहाँ गए हैं। हे बड़की जिज्जी, हे! ई ललकी का करे हमें बोलावत है दादा, हम समझ नाई पाइत है। हाँ बहिनी, हाँ, आओ, यह बैठी हन बगिया में कि तनी हवा बयार लागे, बड़ा गर्मी है दादा। अरे जिज्जी, रुको, आइत है। का भा ललका बहिनी, का बोलावत रही, कोनो काम है का? नाई जिज्जी, काम नाई है, ऐसा आए ना कि चली तनी जिज्जी लगा घूम टहरी आई, तो घरा रहबे नाई किहू। ना पूछो बहिनी, घरा बड़ा गर्मी लागत रहा, लइटियो नाई रहा। और कहन चली बगियो में बैठी तनी हवा बयार लागी, देखा थे गर्मी नाते परान निकरत है, दयो कचुआए हैं। अच्छा आओ, आई गई तो तुहू आओ, बैठो वहीं थोड़ी देर बैठ के हवा बयार खाई लिया जाए, तब चला जाए घरा। कहत रही बड़की जिज्जी बजारे जाए तो का भा, बजरिया नाई जाबू का? नाई बहिनी, नाई गेन। हमरे झिनकू के बप्पा कहिन कि रहे दे झिनकू क अम्मा, ना जाओ, गर्मी बहुत पड़त है, हम सड़िया खरीद के लइके आइत है। चली तो घरा देखी तो लइके आइन होइहैं सड़िया खरीद के। काहे, कौनो काम रहा का? कहे होती तो हमहू चली चली तुहू लइके बजरिया। नाही बड़की जिज्जी, नाई काम रहा, हमरे मनसेधू बाहरे कमात है, पैसा वैसा भेजबे नाई करते तो कहाँ साड़ी वाड़ी खरीदब हम। अरे बड़की जिज्जी ना पूछो, जितना काम रहत है उतना ही भेजत है, इहो नाई कहे कि हलो 100-200 तू लइ ले, कुछ लिए हुए को तुहू धरे रहा। हम बहुत परेशान होइ गए हैं जिज्जी, का बताई, दिनों रात कमाते रहत हैं, लेकिन ई नाई कि कबो 10 रुपया ज्यादा दिए तो हुए। बहुत परेशान होइ गए, काव कही जिज्जी हम तुहसे अब। आगी लागे भवानी परे जाए बहिनी, काव कही, दिनों रात 12 मास बाहर में कमात हैं, ऐसा नहीं 1000-500 एक्स्ट्रा दे पावत है कि धरे रहो कोनो काम लागे तो रे। हमरे झिनकू के बप्पा बाटे, एक दाई हड़काए दी तो वो दिनों रात वहीं खड़ा रह गई हैं। कवन मियर तू बाटियो बहिनी कि नाई उन्हें समझाए पावत हियो। बाल तुहार करे झप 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 झप, कमर तुहार करे लप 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 लप, बोली में तुहरा तराना बा, तराना बा, यही से लोगवा दीवाना बा, दीवाना बा। अब बहिनी भवानी परे जाए, आग लागे जाए, जब देखो तब दहिजरे पूत लहरियाने रहत है, एक से एक गाना निकाल के लइके आवत है कलुआई, हरदम लहरियाने रहत है। अरे हमारे जिज्जी, कलिया नाई जनती हो, कलिया कवन गाना गावत रहा? कवन गाना गावत रहा बहिनी? अरे नाई जानी जिज्जी, कलिया उ गाना गावत रहा। मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से, मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से, कुछ खैले नाही बा उ समारे से, कुछ खैले नाही बा उ समारे से। मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से, मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से। ई कवन गाना हो ललका बहिनी, तुहू एक से एक गाना सुनावत ही हमें। अरे हमार बड़की जिज्जी, ई नया गाना हुआ, आजकल ट्रेंडिंग में चलत बाय। तो और कैसे गाना है बहिनी, एक ठो और सुनौती तब ट्रेंडिंग में चलत बाय। दिन भर कई के हम आइल रहनी कटनी, दिन भर कई के हम आइल रहनी कटनी, मांगले बलमुआ हम पुदीना के चटनी, कहली कि खैला तू अचारे से, कहली कि खैला तू अचारे से, मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से, मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से। कुछ नाही खैले बा समारे से, अरे कुछ नाही खैले बा समारे से, मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से, मुँह फुलौले बा बलमुआ अतवारे से। बड़ा नीक गौनई गायु बहिनी, बड़ा नीक लागा। कलुआ कहाँ सिखत है, तनी बोलाओ, पूछा जाए वसे तो। ए कल्लू, कल्लू हो। हाँ ललका काकी, बताओ। का भा ललका काकी, का बोलाई है? कोनो काम बाय का? ए बड़की अम्मो बाटी। का भा बड़की अम्मा, कोनो बात है का? नहीं कल्लू, कोनो काम नाई बा बाऊ, यह तहार गनवा सुन के हमरे हंसी आवत है कि कहाँ से तो एक एक गाना सीख के आवत है, हम समझ नाई पाइत है। ए बड़की अम्मा, काव कही, जौन मुँह में आवत है तौन गाय दीथ, हम कहूँ सिखाए जात बाटी? जानते ही हम्मे, जौन गाना सुनी तो तौन याद आई जात है, कहूँ सीखे थोड़ी ना जाइत है। गाय बजाए खुश रही थे, सबका खुश किए रही थे, अपनो खुश रही थे, एक मनई खाली छोड़ के। उ किए हो बाऊ? के बप्पा हुए और किए हुए? कलुआ, तुसे एक बात कहबे रहन बाऊ, हम अगर कोनो सोहर ओहर जानत होते तो बताए देते। हमें नैहरे जाए रहा, भौजी के हमरे लड़िका भा है, तो गावे के रहा, बताए देते, बढ़िया बढ़िया जानत है, जाए के हम गाए वाए लेत। हाँ हाँ बड़की अम्मा, तू टेंशन काहे लेत हो, हम सुनाई थे ना गाना। रुपया मंगे ननदी लाल के बधाई, रुपया मंगे ननदी लाल के बधाई। ये तो रुपया मेरे ससुर की कमाई, ये तो रुपया मेरे ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल के बधाई। रुपया मंगे ननदी लाल के बधाई, रुपया मंगे ननदी लाल के बधाई। अरे कलुआ, बड़ा बढ़िया सोहर सुनाए बाऊ। और अगवा कैसे है बाऊ, तनी सुनाओ तो, याद कैली हमहू तो। अरे ये तो अठन्नी मेरे जेठ की कमाई, ये तो अठन्नी मेरे जेठ की कमाई। चवन्नी बाय बाय, और अगवा सुनाओ। ये तो तोहरे दोनों जनी बीच में टपक जात हियो, सुनते ही नाई हियो, सुनबू तब तो पूरा बताइब। अच्छा ठीक है, ठीक, सुनाओ, सुनाओ बाबू, सुनाओ। ये तो चवन्नी मेरे राजा की कमाई, ये तो चवन्नी मेरे राजा की कमाई, दुअन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, दुअन्नी ले लो ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। ये तो दुअन्नी मेरे देवर की कमाई, ये तो दुअन्नी मेरे देवर की कमाई, तू ठेंगा ले ला ननदी, लाल के बधाई, तू ठेंगा ले ला ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई, रुपया मांगे ननदी, लाल के बधाई। बड़ा बढ़िया सोहर सुनायो कल्लू, एका तनी लिख के हमें दे दिहे तो जाओ अपने नैहरे, तब गाइब गनवा एका। ई का बड़की अम्मा, एसे बढ़िया बढ़िया सोहर हमरे आवत है, जनते ही हम गावे बजावे पीछे नाई हटित है, जौन हमरे मुँह में आवत है उहे गावे लागित है, जहाँ पाइत है वहीं लहरी आई जाइत है। हो देखो, हमरे याद ही नहीं रहा, हम तो गनवा सुने के चक्कर महिया भुलाई गयन। हमरे झिनकू क बप्पा आई गइन हुइहैं घरा, साड़ी लइका हम्मे खत्ती, हमें जाए दे बहिनी अब। ए बड़की अम्मा, कुछ बनाए वनाए हो तो दे दे, हम खाए ली, हमरे बहुत जोर भूख लाग बाय। चल बाऊ, चल, चल घरा बनाए बाटी, जल्दी खाए ले, चल। चलो तो बड़की अम्मा, चलो, अच्छा, चलो जल्दी, बहुत तेज भूख लाग है। देखत हो भैया, देखत हो, हम बजारे से लौट आए, लेकिन ई मोटकी के पता नाई है कि कहाँ ही, पता नाई कहाँ ई मोटकी हथनंदनवा चली गई ही, कुछ खोज खबर नाई है। अब साड़ी ना लइका आए हुई तब्बो हमार जियब अपार रहा, और लइका आए हैं तब्बो अपार है। पता नाई कहाँ गई ही। अच्छा बोलाई देखी, के जाने घर में हुए। ए झिनकू क अम्मा, झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा, ए मोटकी भैंसिया हथनंदनवा कहाँ गए? का भा, काहे इतना गरमात हौ? चली गए हन पिछुआरवा, कलुआ अलुआ सब वहीं रहा, तनी हवा बयार खाए बगिया महिया। तो अच्छा ई बताओ पहले तू कि सड़िया खरीद के लइका आयो हम्मे खती कि नाई लायो? अरे यार, तुहें खती साड़ी खरीद के लइका आए बाटी हम। तुहें इतना तेज तेज कब से गोहराई थी 1 घंटा से, तोहर पता ही नहीं रहा था कौने गल्ली रहा थी तू। अरे का कही झिनकू के बप्पा, बड़ा गरम होत रहा, लइटियो नाई रहा ना, यही नाते चले गए बगिया पिछुआरा, वहीं तनी भर बैठे हूँ, ललका रही कलुआ रहा, तो कहें जाई हमहू बैठी जाई तनी भर। ए देखाओ सड़िया झिनकू के बप्पा, देखी कौन मेर लइका आए बाटे हो। ले देखाओ, इतना बढ़िया साड़ी लाए बाटेन, बढ़िया बनारसी साड़ी, 8000 के हुए। हम कहन मोटकी के अपने देता है झिनकू क अम्मा क, तो बढ़िया साड़ी दिए, खराब दिए तो 100-200 रुपया ला कौन फायदा है? ये तो झिनकू के बप्पा, सब गलती माफ है तहार, तू कम से कम सोचे तो जिंदगी में साड़ी एक ठो लाई तो हमें दिहो। अरे यार, हम तुमसे बहुत प्यार करीत है, जानियो, तू जब से हमरे जिंदगी में आयु है, तब से हमार जिंदगी उजियार होई गया है। भैया, तोहरे लोग का लागत है कि बड़के बप्पा 8000 के साड़ी खरीद के लाइन है? हमें तो नाई लागत बाय, इनके जेबी में रुपया ही नाई रहा, तो ये कहाँ से 8000 का साड़ी खरीद लाइन? हमें लागत है कि जो 100-200 रुपया ला सेला लागत है, उहे तो नाई खरीद के लेके आइन है। और यहाँ बड़की अम्मा के चूतिया बनावत है कि 8000 का लाइन है साड़ी, हम तुमसे बहुत प्यार करत बाटी। नाई हो झिनकू के बप्पा, बड़ा बढ़िया साड़ी लाए हो, लाल लाल चुनरिया मेर। आजकल का फैशन वाला साड़ी हो, बढ़िया बनारसी साड़ी, हमें बहुत पसंद है। अरे तो यार, तू ही खत्ती लइका आही, बढ़िया पहिरो आराम से आपन। हाँ, नीक बाटे झिनकू के बप्पा, तू यही अदा तो तोहरे मरी रहन हम, अपने बप्पा से लड़िका बियाह किहन ना कि हमार वहीं बियाह कइ दियो, नहीं तो तुहसे हम बियाह करित नहीं। भैया, लागत हमार घाटा हो जाई का? बड़के बप्पा, बड़की अम्मा अपन हंसी खुशी मिलजुल गइन, हमार कमीशनवा मिली नहीं का लागत? लेकिन हम अपन कमीशन ऐसे जाए नहीं दियब, हुकुम का एक्का अपने लगे रखे बाटी हम। ई बहुत सबूत रखे है कि बड़के बप्पो दी हैं पैसा, बड़की अम्मो दी हैं। काहे से कि हमार काम नाई होई तो झगड़ा लड़ाई कुल लगाई बंद हो जाई, हमार तो कमवे बंद हो जाई भैया, हमार फूलगेनवा कैसे जी? भैया, कुछ तो जुगाड़ करही पड़ी, अगर आप लोग के पास कुछ जुगाड़ हुए तो बताओ, नहीं तो यहाँ तो बड़की अम्मा बड़के बप्पा तो मिली गई हैं। जुगाड़ हमार नाई लागत बाय, कोनो जुगाड़ बताओ भैया दाल गलावे मा। हम मिलब भैया बाबू लोग अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।